नमस्कार, जय सिया राम। आज है इतवार, इतवार का हम लेके आए थे एक ठो अवधी किस्सा। और पिछले इतवार के जौन है आप एक अवधी किस्सा सुनेउ रहा, वह के भाग 1 सुनेउ रहा, का एक पैसा यहर, का एक पैसा वहर। और ऊ कहानी जाए के एक मोड़ पर रुकी रही, हुएँ से आज हम ओका शुरू करित है। मोड़ रहा गाज फाट परी। तो ई जौन है किस्सा के शीर्षक आज के जौन है हम वह रखित है गाज फाट परी। अब जे नाय सुनिन ऊ कहानी का, ओका जाए के एक बाजी सुन लेहैं तो उनका पता चल जी कि का रही ऊ कहानी। पिछला पहला पार्ट अगर आप सुन लेहो, पहला भाग सुन लेहो, तो ई भाग से आप जुड़ पइहो कायदे से। चोरवे सब चोरी कइके लइके आवत हैं और एक पीपर के पेड़ के नीचे जौन है सामान के बंटवारा करे खातिर बैठत हैं। वह के हम बतावा रहा कि ऊ चमड़ा चोराए के लइके आवत रहा और पीपरवा के पेड़वा के ऊपरा गवा रहा, बैधवा जौन है चढ़ी के पहिले न बैठ गा रहा। तो जैसे ये लोग बंटवारा करे लागे तो ओहमा एक ठो सीध चोर रहा। सब कहिन कि उका हिस्सा न लगावा जी, उ सार कुछ किहिस है, खाली दुइ तीन जगह उसकइबे किहिस है, मार खाए छोड़ा गा है, तमाम बात किहिन। लेकिन जौन है एक ठो सीध साध चोर रहा तो कहे छोट बड़ा कूरा वहू के लगाए दो। तो कहिन अगर कहूँ कूरा छोट बड़ा भवा, ऊपर से बोला तो अब्बे गाज फाट परी। ये लोग ऐसे टपाक से ऊपर देखिन, बस खरखराए के हुआँ से जौन है एक ठो चमड़ा छोड़िस, आए के भद्द दे नीचे गिरा। दोबारा फिर एक ठो चमड़ा छोड़ दिहिस, तिबारा जैसे चमड़ा छोड़िस, बस ये लोग डेराइ गए। पीपर के पेड़ होबे करे, बड़ा रहा, घड़ामी लाग रहा, बस ये लोग हुआँ से भाग ठरियाने चले गए। नीचे उतरा, सारा सामान बटोर लिहिस, एक ठो गठरी में बांधिस और तके घरे पहुँच गया। होत सबेर घरे पहुँचा और मतलब संझे के भगाए दिन ना इनके जौन है दादी, है ना, तो बिल्कुल एकदम छटपट्टन परा रहा उनके कि लड़िका हमार कहाँ चला गा, को जने कहाँ होई, भूखे रहि गा या वा दुनिया भर के चीज़ें परेशान नहीं मात। समझ लो जौन है दादी के, दादी महतारी से ज़्यादा भी प्रेम करती है, तरा उनके छटपटाहट बिल्कुल मचा रहा है। पहुँचा लइके सामान, पूछिन, पूरी कहानी बताए दिस कि ई मेर के भवा, घरे सब उठाए के सामान धइलिन, बहुत खुश भइन, सोचिन जनोई कि कुछ अक्किल आएगा। खाना पानी खाइस, थोड़ा सुताइस उताइस, तके दोपहरे से कहिन कि भैया, जब तू ई सब कइन लिहो है, तो मने तोहार बिहावे भावे गवन आवा नाई है, तो चले जाओ तनी जौन है ससुरार घूमि आओ। गौही ओही होइन गा रहा, चले जाओ तनी घूमि आओ। कहिस अच्छा ठीक है, जब कहत हो तो हम चले जइबे। तो दुइ तीन पैसा निकारि के दिहिन, कहिन इका जेबे मा धइ ल्यो, और जात समय जौन है जब अपने तोरे सारी हैं दुइ तीन ठो तो उनके खातिर कुछ लइ लिहो। कहिस ठीक है, लइ लेबे कुछ। गवा भैया, अब वह जौन है बजरिया महन उ दिन जौन है कम्बलवा बेचत रहा पिछले पार्ट के कहानी मा, वही बजरिया महन पहुँचा और हर दुकान पर पूछे के शुरू किस कि भैया हमका ये 2 पैसा 1 पैसा के कुछ दे दो, हमका भैया कुछ दे दो। अब कुछ कोई का दे दे, जैसे कुछुन जाए तो उन मांगे, कुछुन कहीं ना कि कुछ ले लिहो। पागल मेर के लगभग ई 1.5 घंटा 2 घंटा टहरा, संझा का 2:30 बजे लाग, 3 बजे लाग। तब भैया वह कबड़ीवा जौन इनके जौन है वो खरीदिस रहा कमरवा, 1 पैसा यहर 1 पैसा वहर कइके बलाइस, कहिस हियाँ आओ। गए तो कहिस हमरे ठिर कुछु है, लाओ पैसवा द्यो। तो ये पैसा दिहिन तो कांध के पुतिया चार पाँच ठो टूर के तके इनके हाथे में पकड़ाए दिहिस। कहिस लेओ। तो कहिन कि भैया ई चार पाँच ठो दे दियो, चार पाँच तो हमरे सरीवे हैं, एक ठो छोट बड़ा हमहूँ कहन दे दो, हमहूँ खाए के तनी पानी पी लेबे। एक पुतिया इन्हुन कहन दे दिहिस, तो पैसा एक दे दिहिन, ओका उठाए के धइ लिहिस अपने जेबे में। अब ये चल दिहिन बहादुर। तो जहाँ इनके ससुररिया रही, वही रस्ता भर नदी परत रही। अब हमरे लोग तराई वाले होइबे तो नदी नारा के कहानी तो खैर अइबे करी। तो रस्ता में परत रही भैया नदी। नदीवा के किनरवा जब ये पहुँचे तो सोचिन कि लाओ खाए के तनी पानी पी ली। तो वहका खाइन पुतियवा का, जैसे पानी पीन बा कांध के पुतिया लागे शुरू किहिस, काटे लाग गटई भैया। ई कंधवा के जौन है कहूँ कहूँ सूरन भी कहत हैं, काटे लाग, कर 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 जब काटे शुरू किहिस, सब चिल्लाए बम्बाए लागे। दुइ ठो पुलिस वाले बाहरे गश्त करत आवत है, देखिन, कहिन का हो रे सारे, का हो? तो कहिस कुछू ना साहब, हम कुछू खाए लीन ना तनी अस। तो कहिन कुछू मतलब? कहिस कि वह कुछू हम गए ना ले, हमरे सारी रही चार पाँच ठो, ससुराल जाइत रहा, तो अम्मा हमरे कहिन ना कि कुछू लइ लिहो, हम गए जौन है मतलब या 1 पैसा दिया हो या हमें निकाल के दिहिन ना चार पाँच ठो, तो हम कहे छोट बड़ा हमहूँ कहन दे दो। तो वह दे दिन तो मेगा खावा, कहिन मार सारे, कहिन दुइ डंडा, चार पाँच डंडा जौन है मारिन वहका, और मतलब वहका छोड़ लीन जौन कंधवा के पतिवा कि सार अपनो मरा जात है, जाई हुआँ जौन है दूसरे को कहन दे के मारी। खैर हियाँ से छूटा, जाए भैया घरे पहुँच गया, ससुरार अपने पहुँचा। अब ससुरार जब पहुँचा तो हुआँ बड़ा इके आवभगत भवा, मने खूब स्वागत सत्कार कीन गा, चावल दाल बरिया सब बना इनके लिए खाइन पीन। संझा कहना आए के जब बैठे, तो इनके यहाँ गरीबी रही, चिराग बत्ती के भी जुगाड़ नहीं रहा। संझैने जौन है, खाना पानी बन के खाई जात रहा, और हुआँ सब चिराग बत्ती के व्यवस्था रहे भैया। तो चिराग जलाए के इनके जौन है, सास लइके आई, बठेरा धई दिहिन। तो वह बैठ गई, हाल चाल पूछे लगी कि और तोहरे दादी कस ही? तो कैसी बताओ न, जौन है, रउताइन, उजरिया के बच्चा कहाँ पायो है? कहिन, अरे भैया, ये तेल डाल दो तो यह उजरिया के बच्चा बन जात है, कोनो बहुत बड़ी बात नहीं है। अब यह के मन मा खटके लागू, उससे कहिन कि यह का दे न देहो जब हम जाए लगबे। तो कहे, अच्छा ठीक है, जब जाए लागो तो लिहे जाओ। तो सोचिस कि अभी कुछ नहीं दिए जो न दिए। रात के अपन अपने कमरे में चली गई, जो सोवे लागी, बस ये रतिया के उठा और लइके गा ऐसे जलते चिरगवा गाँव के बहिरे एक ठो जौन है मड़ई में कोंच दिहिस कि सवेरे उठब तो भैया लइ लेबे। पकड़ लिहिस आग बरे लाग, हल्ला मचा गाँव में। तो यहौ सार गा देखिस हुआँ जौन है जरत रहा, तो वहरे भाग के गवा, तो आदमी अभी ढूंढे शुरू किस अपन जौन है वहाँ का चिरगवा कहन। तो होए मने वो जरी के ओहिमा राखी होई गरा। तो गाँव के आदमी पूछे लगे कि भैया तू का इमा ढूंढत हो? तो कहे, "साहब, हम उजरिया के बच्चा लाए रहे अपन लुकवाई गए ना, तो हुओं ही मारा गा।" खैर, हुआँ छूटा, घरे आवा, आवा तो सवेरे जौन है ससुरारे में सवेरे जौन है पकौड़ी बना, पकौड़ी बना, पेर पेर खाइस ही, अच्छा लागे हका, तो पूछिस कि हका का कहा जात है? तो बताइन हका कहा जात है फुलौरी। तो कहिस, "अच्छा, अब हम घरे जइबे तो हमहूँ बनवइबे।" चल दिहिस, दोपहरे चला अपन, वो चला, चला तो रटा किहिस, रटा किहिस, रटा किहिस, फुलौरी, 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 रटत रटत आवत रहा। रस्तम वही नदीवा पे फिर पहुँचा, पियास लाग रहा यहाँ के, पनिया पिए लाग, बस उ रटब गवा भुलाए, फुलौरी, फुलौरी कहन। अब बड़ी देर तक वही मन बैठ रहा है, पनिया मन ऐसे छपर छपर करे, छपर छपर करे, ढूंढे के कोशिश करे कि कुछ हमार भुलाई गया है तो उनका होई गवा। वही पुलिसवा वाले बाहर से फिर आई गए, कहिन, "का हो रे सारे?" तो कहिस कि हमार साहब, हम चार ठोरे जौन है पेर पेर लिहे रहन और यही महन हमार गिरी गा। अब वही हम ढूंढी थे, हमका मिली नहीं, कि का सरे गिरी गा। तो कहिस कि अब हम का बताई, पेर पेर रहा। तो वे सब सोचिन कि कोनो सोना चांदी लेके आवो, ससुराल घर आवो, सके दिहिन हुए लोग जौन उपहार मा वही गिराए दिहिस। तो हुन बेचारे ढूंढे लगे और करीब करीब 2-3 घंटा तक वे सब ढूंढिन। जब होई के बिल्कुल बेइंतहा परेशान, कुछ नहीं मिला, तब वो आवा एक ठो बड़कवा जो पुलिसवा वाला रहा कि मार सारे के फुलौरी तना नकुना कट के दूर गिरे। तो कहिस, "पाए गेन साहेब, पावा, पावा, फुलौरी, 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 फुलौरी।" और रटते रटते जौन है अपने घरे पहुँच गए भाई साहब। यह रही इनके कथा बैधा भाई के। अगले इतवार का आपसे फिर मुलाकात हुई। अगले इतवार का ई एपिसोड मा कुछ नयापन करे के हमारी इच्छा है। अगर संयोग विधि बना तो हो सकत है कि एक नए पात्र का लेके आए जे आपका कहानी सुनावे। उनके मन है बड़ा बढ़िया, एक ठो किस्सा हमका सुनाइन ना, तो उनका लावे के हमारी इच्छा है। अभी बताइब ना कि क्या भैया है, लेकिन अगर वह आए पइहैं तो उनका हम लेके अइबे। वो बड़ा बढ़िया वह किस्सा के वाचन करत हैं, तो उनके हमार जुगल जोड़ी रही और फिर आप तक पहुँचा जी। तब तक के लिए नमस्कार, अगले सप्ताह का इंतजार करो। और यहाँ का लाइक शेयर तनी कइ दियो अगर मन होई तो। धन्यवाद।